ई मोटकी हमें 4 दिन से करकचे बाटे कि लइके चलो हमें नैहरे घुमाए लाओ, लइके चलो नैहरे घुमाए लाओ। का करी, तुही बताओ हमी, बिरही महीना बाटे, गन्ना खड़ा बाटे दू दू टाली खेते महिया, ओकरे बाद गेहूं ऊपर से तैयार होए वाला बाटे, हम काव करी, तुही बताओ, जस कहो तस करी। अरे तो बप्पा लइके चलबो, घुमा लइबो मामा किहाँ, हमहू का अम्मा कहिया, तो कमवा तोहरे से नाई बिलाई जाई। और 2 दिन बाद ये आए कहीं आई, थोड़े के जोश और जुनून से मेहनत से ना कमवा कइ दिया जाई। और कौन यहाँ तोहर पर्ची यही लागे आइन जात बाटे कि गन्नवा तोहर नाई छिल जाई। तू बनरू ना पिछोरवा चुपाई मार के बैठा रहो, जानी पाए बाटे, फालतू दिमाग ना लगाओ। ससुर कहिया पढ़े ना जाए कहो, एक्को चक्कर किताब ना उठावे कहो, खाली यह गल्ली वह गल्ली घूमे कह दियो, और मौका पाए पहिया मामा के जाए कह दियो। यह तोरे दिमाग में चलत है। इनाई पढ़ लिख के कुछ थोड़ा बहुत कई लिख कलेक्टर वलेक्टर बन जाई, ताकि हमरो नाम रोशन होए। अरे ए भैया, अब पतोहिया कहत बाटे तो ठीके कहत बाटे। लई जाते दो चार छह रोज कत्ते घुमाए लेते आपन। देखते बाटे काम बूत करत करत अकेले परेशान होइ जाती। और ना तो कहूँ आवे, ना कहूँ जाए, ना गाँव गढ़ी में केहू खिया बैठे उठे। तो आपन कहत बाटे मन ओकरो नहीं लागत हुई। आपन लइके जाते घुमा लेते। महतारी से अपने मिल लेती, अम्मा से ना, भैया से ना, भाभी से ना, सबसे मिल बटाई चली होती फिर। अरे अम्मा, तू ई बतिया बोलत बाटू? अरे बताओ, ई मिलियो बंद होए वाला बाटे, और कब पर्ची लग जाए, कौनो पता नाई बाटे। दू दू टाली गन्ना खड़ा बाटे खेते महिया। अब पता लागे कि हम लइके जाई ससुरारी मोटका कहिया, और हमरे पीछे पर्ची आई जाए, जाओ तुरंते भाग आओ। तो उ चीजिया हमें नाई ठीक लागत अम्मा। हम का कहत रहनी कि गन्ना वन्ना अपन कटवट के वराई जाता, हर गेहूं के भिड़ही आई जाते, गेहूं कटवट कहिया अपन भूसा उसा डरक उठते, गेहूं डेहरी में डाल उठते, ओकरे बाद काम से ना फुर्सत मिल जाता है, जाती अपन घूम होती 10, 12, 15 दिन के लिए, का 2-4 दिन के लिए जाई हैं। लियो खाना खा, और हम कुलिया सुनित बाटे, जानी पाए बाटे, घर में यहाँ बैठी रहनी, हमार कनवा बंद नहीं रहा, काव कहा तो काव सुनित बाटन हम। मने गन्नवा पर्ची आवे वाला बाटे तहर, अबहीं आए तो नहीं गए बाटे, चलो हम ही आजे चली आए घूम कहीं अपने माई के ना, तबो हमें संतोष बाटे, जानी पाए बाटे, और 1, 2 दिन, 3 दिन, 4 दिन नहीं आई, तो रुक जाबे, आपन सुख दुख बांट लेबे अपने महतारी से ना। और तोहर पर्ची आई है गन्नवा के ना, तो यक्को आखिर हम नहीं कहबे तुमसे कि ए कलुआ बप्पा, ए गोर्रो बप्पा, हम नहीं चलब नैहरवा से ना घरा। का बताई यार, तुहें थोड़े के बात समझो, दिमाग लगाओ थोड़े कहिया। अबहीं जाबू तो मुश्किल से ना दुइयो दिन नहीं रह पाइबू, और रुक जाओ, कुल कमवा खत्म हो जाए दियो, ओकरे बाद चलो, ओकरे बाद ही तू 2 दिन, 4 दिन, 6 दिन, 8 दिन, 10 दिन, 15 दिन ही रहिउ आराम से ना। जौन मर्जी कही तौन करिउ, सुख बाटिउ, दुख बाटिउ, जौन जेना कही तौन करेउ आपन। लेकिन तो अबहीं रुक जाओ, अबहीं ना जाओ आओ, जान पायो बाटे। पता लागे यहाँ से ना मोटरसाइकिल पर यहाँ लइके निकली तुहें भुरदनी और हर सरदनी पर्ची आई जाए, रिटर्न नहीं आवे पड़ी, उल्टे पैर चली के, जाने रहो। अरे बप्पा, तुहें वसे काव ले दिए का बाटे मर्दे सामी, आय? तुहें लइके चले को मामा खिया तो लइके चलो, और ना लइके चले को तो वह बताई दियो। जानी पायो बाटे, जब माई कहत बाटे कि तोहरे गन्ना के पर्ची आई जाई, तो तुरंते तुहें लइके चले आए बलाए कहिया हम घरा, तब तोहर छाती काहे फाटत बाटे भाई? देख बनवरिया, नाटक नौटंकी ना देखाओ, चुप्पे मार के आई, हमरे पतोहिया कहिया लइके चले जा और घुमाए के लइके चले आओ नैहरवा। मने बताओ, ई केतना दिन बीत गए बाटे, नैहरे के मुँह नाई देखे बाटे, एकर नाई करेजा कहत बाटे कि महतारी से ना मिली, भाई भौजाई से ना मिली जाए कहिया, और तू बैठ के यह नाटक नौटंकी देखावत हो कि पर्ची आई जाई, है होई जाई, हो होई जाई। अरे तोहर गन्ने के पर्ची जब आई जाई ना, तब बुलाए आयो, लेकिन जाओ वहीं लइके खनवा खाई ले चुप्पे मार कहिया, और जौन घटा वटा हो जाओ, बर बाजारे से ना सामान लइके चला जाओ और लइके जाओ। देखो अम्मा, अबहीं हमरे पास तो टाइम नाई बाटा, हम कहाँ से ना कौनी मेर से ना लइके चला दी बताओ। खेते महिया ट्रैक्टर बनाएन बाटे, गन्ना बोवे कहिया खेत बनवावे के बाटे। बताओ, इतना कुल्ले काम बाटे हमरे मूड़े पहिया कि अब तीसरा आदमी थोड़ी आए कई दी बहरवा कहिया, हम नाई करे जाबे तो। अब यही बीच में कहत बाटू कि ससुरारी लइके जाइयन का हम, बताओ कौनी मेर से ना कौन मेर से ना लइके चला जाई। एक काम करो, तू जाओ छोड़ के यहाँ चला आओ, ओकरे बाद चाहे खेत बाड़ी बनवाओ, चाहे जौन मर्जी कहे तौन तू बनवाओ, तुम्हें क्यों रोके टोके वाला है नहीं, लेकिन जाओ पहले ही एका नैहरवा छोड़ के यहाँ आओ, अपन मिल भेटाई लिए, जान पायो है। अरे माई, तोहें तो ना अपने बूढ़ा कहिया पैर धुई के उनके पैर के पानी पिए के चाही। यह जिंदगी महिया, यह काल महिया ई, क्यों यह मेर कहिया ई सास वास पावत नाई है, लेकिन तू महतारी से बढ़ के पाई गई। बताओ, तोहरे पक्ष में और तोहरे सपोर्ट में कितना खड़ी बाटी, जान पाए बाटे। कब्बो भी, कब्बो इनके बात काटियो ना माई, जाने रहो। अरे ए भैया गोर्रे, यही मेर करमवा करे रहन ना, तब पाएन बाटे यही मेर कहिया सास और बूढ़ा। जान पाए हो, नाई तो देखी थे लोग कहिया दुर्दशा होई जात है, घर आवे के बाद सदिया हुए के बदिया। हम तो एकदम से ना रानी बन के रही थे, रानी बन के अपने बूढ़ा, अपने सास के वजह से ना, जानी पायो है। एक काम करो यार मोटका, जवन तुहें सर सामान लेक होई, चलो रास्ते में यहाँ ले लिहो, और ओकरे बाद चलो चली, चलो चली भाई, का बताई, नरक कह जाते तू, एकदम से ना दिमाग खराब हो जात है। ए गोरवा के बप्पा, पहले खनवा खाए ले पेटवा भर के, ताकि रास्ता में भूख उख ना लागे, पैसा खर्चा करा फालतू में। का खनवा खाए ली, खनवा खाए ली का हम, हमार पेटवा तो वैसे भर के बाटे। इतना कुल बात सुन के, यह मेर कहिया काम कइके, करम कइके, अब बताओ और का खाए ली हम? अरे ए भैया, यह मेर कहिया नाई बोले के चाही। मने तोहरे बूढ़ा हमरे लगा फोन किहे रही, कहत रही कि बिटिया के हमरे भेज देते, आए कहिया मिल भेटाई के चले जाते। और हमरे दमादो जी के बड़ा याद आवत बाटे, ओते ओनहु से ना मिल भेटाई लिए, देख लिए तनी तो हमरे जियरा का सुकून मिल जाते। तो एक काम करो, आपन चला जाओ, आपन एक दिन रुक जाओ, बिहान भरे ही आपन चला आयो, कौनो दिक्कत परेशानी नहीं बाटे। जौन खेत बाड़ी बाटे, ट्रैक्टर उक्टर आइबो करी तो हम जाए के देख लेबे, जान पायो है। लेकिन तो जाओ, ससुरार हुआ तहार हुआ, जान पायो है। जाओ, जाओ, अपन तैयार हो जाओ अच्छे से ना, जौन सर सामान लिए के हुए, सर सामान ले लियो और जाओ, गोर्रो के लिए जाओ, अपने मामी मामा से भेटाए लिए। का कही ससुरे के, अब जियरा के नरक तो हइये बाटे। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग के कैसा लगा, कमेंट करके जरूर बतावा जाए और चैनल का सब्सक्राइब करे के ना भूल जाए। साइड में जौन बेल आइकन घंटी है, वो प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वीडियो आप लोग के सबसे पहले देखे के मिल जाए। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए इतना ही। जय हिंद, जय भारत।